भाई जी, आओ काका के लगे। अरे काका, जय राम। जय राम भैया। खोखी आवत है? हाँ भैया, खोखी आवत बा। चला दवाई दिवाई काका। हाँ, आज तोहरे गर्जी बा, वोट लेक बा। खोखी आवत, दवाई देवाई। अगर खोखत खोखत हग देब तो उहो बहाई देबा। बात तो सही है। अरे नाही काका, चला हम दवाई देवाई। नहीं भैया, हमका दवाई उवाई जिन देवावा है। समझा भैया? ई बतावा। हाँ। 5 साल पहले आए रहा। हाँ। कहा भैया तोका हम कॉलोनी दे देब, बाथरूम दे देब, नलका लगवाई देब। देखत हा, तोहरे ने आशा हमार मड़हा पन्नी डार के बाटी। बात तो सही है। तोहरे कुछ समझ में आवता? अउ आज वोट लेक बा। अरे नाही काका, अबकी ध्यान दा, अबकी होइ जाए। हम काका एक ही फॉर्च्यूनर ले लिहे, अब बढ़िया घर बनवा लिहे काका, अबकी जाए हम सेवा जरूर करब काका। हाँ, तू फॉर्च्यूनर चढ़ता है, अब हमरे पानी पिए के ना, 1 किलोमीटर दूरी जाए पानी आने। अरे काका, अबकी हम तोहार नलका दे देब, ओमे समरसेबुल लगवा देब काका, अबकी तोहार परेशानी दूर होइ जाए काका। हाँ, तोहरे गर्ज बे, जानता, बाथरूम ना बनवाया ना, कैसे हमार परिवार जात हन बाहर भीतर, ओका मैं जानी थे। अबकी काका चौचक बाथरूम तोहार बनवाइब, एकदम आलीशान। क्या बात है? ये जाता मारा बद्दू कूचा जाने के नहीं। अरे काका, का करे बिगड़त हा राजू? बिगड़े वाला काम क्या है तू? बात तो सही। आ तोरा अटकी हमका हेरत है। ये बड़ी अच्छी बात कही यार। आ या वोट ले। अरे नाही काका। देखत हा हमार काउ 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 करबो, बतावा, काउ करी? बात तो सही है। अरे एक दाएं फेर दी। जाबा कि नाहीं? धरी दुई कूचा बहे तो है। क्या बात है सर। ए भाई जी। हाँ प्रधान जी। काकू बहुत बिगड़ायल बा। बात तो सही है। एक दे, एक दे। काका, पकड़ा, पहले बता, बताई। क्या बात है सर। काका, ई चखना, ई चखना बदे। क्या बात है सर। एका हमें बदलाई है? और केका बदे लाई है काका? अरे भैया, तब पहले बताए होते भैया। क्या बात है सर। अरे काका, हम सेवा में बाटी हरदम। ये बड़ी अच्छी बात। हरदम सेवा में तत्पर रहा काका, खाली ध्यान दे रहा बस। क्या बात है अच्छा, एक सर। काम ही करा। हाँ। अब रच्चो चिंता जिन किहा। बात तो सही है। अब तोहार एक वोट गड़बड़ाए ना। ठीक काका। जितना वोट बा कुल देवाई। आप ऐसे भरोसा काका। लेकिन एक काम ही करा। हाँ। संझवा के एक पेटी हाँ। पहुँचवाई जाए। ए भाई जी। हाँ प्रधान जी। एक पेटी पहुँचवाई दिए काका के घरे। ठीक है प्रधान जी, व्यवस्था होई है। हाँ, और चूक जाए काका, तुरंत फिर बताए, और वोट बनवाए। क्या बात है राजू, एक वोट तोहार न गड़बड़ाए, काहे से कि ना सब हमारे यहाँ साझो जुटत हैं। बात तो सही है। हाँ, सबके एक पियाई देब, जान लग तोहार जीत पक्की बा। ठीक बा भाई, एक पेटी बदोन चार चार पेटी तोरे घरा धाई देवा करब। चला ठीक बा, ठीक भाई, जाना, जा। अब ना गड़बड़ाए एक ना? कौन गड़बड़ाए? ठीक काका, जय राम। जय राम भैया, जय राम, जा, जा, जा।